अरे भूसा की ढोवाई मा, जिज्जी की पिटाई मा ना। हाँ, तो शाम का ऐसा तमाशा होई ना कि बड़कई जिज्जी हैरान होई जइहैं। हर काम मा माहिर, सबसे ज्यादा बड़ाई बड़की जिज्जी के होत हमरे घर मा। लेकिन आज हम पंचे अच्छा दांव खेलेन, उनका तो पता नहीं कि हम पंचे दुपहरिन मा भूसा ढोआवे लागेन। ए मंझिला, हाली हाली चले रहा, जौने संझा तक का ढोई जाए। चाहे केहू काम करे और चाहे ना करे, हम अपने हिस्सा का कर लिया, पाउब छुट्टी। पहुड़ी पहुड़ी आराम करें, दुपहरा भा आराम फरमावे, जब संझा का लगइहैं सासू अम्मा ताला तो समझ मा आई जाई। हम कहू से बार बार चरौरी बिनती ना करब कि चलो ई काम करवाओ, चले ना करिहैं तो अपने आप भुगतिहैं। अच्छा भवा पल्ली ले आना है, तही पल्ली में भर ली ना। हवा चलत मारी भुसौना उड़त है वही में। जैसे लागत मनई हमार भूसा चोरावे लाग। ई ठैया तो कतना भरा रहा है, दू तीन गठरी कौनो भर के लइगा हमका लागत अपने घर का। बतावा भला, आजकल मनई भूसा चोरावे लागे, कौनो चीज न छोड़िहैं मनई। दुपहरी में घाम तो लागत है, लेकिन का करी, ना ढोबे त सासू अम्मा किचने में ताला लगाई लिया है। अब फिर जौन है कि बिना खाए तो हमरे बसर नहीं भैया। आज संझा कूटी जइहैं दुई जनी, तो आज हम बचाउब ना कहू का। हाँ, कर लिए मस्ती। आज यही खातिर हम नहीं बोलाए ना। अबे तक का कहू नेरियान नहीं ना। हर कामे में यहाँ बड़की जिज्जी बोलाए बोलाए लइके चले हैं। हर कामे में बड़की जिज्जी बचावे। बस अब साथ छोड़ दी ना, बहुत हुआ है। अपन अपन भागत जाओ, जस करिहो जस भोगिहो। जब लगइहैं सासू अम्मा डंडा, आ लगइहैं रसोइया में ताला, तो समझ में आई जाई सबके। चली, हमहू गठरी जल्दी जल्दी ढोए के अपन लगाए दई जाए। लेकिन केहू मनई गाँव का लइगा जरूर चोराए कि ठैया भुसवा खाली है। जब ना खाए का मिली खाना, लागी रसोइया में ताला, तो दुई जन के समझ में आई जाई। ऊपर से का सासू अम्मा छोड़िहैं, मरिहैं अलग से। ओ हमका नीक लागे भूसा की ढोवाई मा, देवरानी की पिटाई मा ना। ओ हमका नीक लागे भूसा की ढोवाई मा, देवरानी की पिटाई मा ना। चली जल्दी जल्दी ढोए डारी पूरी दुपहरी भई, जौने संझा ले ढोए जाए। आज मजा आई, इनका मजा चिखौबे दुई जन का, अच्छे से आज पिटाई जइहैं। आज बड़की जिज्जी अच्छे से भूखन मरिहैं त मौज आई जाए का नहीं छोटकी? ए रे छोटकी, तोहिका ऐसा नहीं लागत कि अपना पंचे बड़ी जल्दी जल्दी खतम करा जा रहा भूसा? ये कई एक गठरी लई गयन, लेकिन भूसौना तो बड़ी जल्दी खतम होइगा। हाँ, वही तो हमहू कहे जाइत रहन मंझिला, अधियाए गवा जैसे। चलो, लागत भगवान हमरे पंचन के ऊपर मेहरबान है, का पता हवा चलाए चलाए उड़ाए दियात हुई। हाँ, यह बात सही पकड़्यो, एकदम सही पकड़्यो बात। आधा हवा से उड़िगा होई तबही नहीं कम देखाए लागा। ई तो अपना पंचन का फायदा है, जतने उड़ी।